हम हैं गब्बर सिंह। कालिया, ओ कालिया, कालिया। हाँ सरदार। तू कहाँ था अभी तक? सरदार, हम कहूँ नहीं, कई बार चला गए ना मैदान करे। लेट होइगा सरदार। का हुकुम है सरदार हमरे लिए? बहुत जोर से लागी, खाना बनाओ। खाना बनाए? हाँ, खाना बनाओ। सरदार, एक बात जान लो, तू रोज रोज खाना हमहीं से बनवावत हो, आखिर तू सांभा का काहे नहीं कहत हो कि वो बनावे? उन्हों तो खाना बनावे के जानत हैं। लेकिन वो तुझसे अच्छा नहीं बनावत है। अच्छा, हम बनाई खाना? हाँ। ठीक है सरदार, तू चलो तोहनी, हम तो मैदान वैदान निपट आए, और तू चला जाओ मैदान निपट आओ, और लौट के अइबो तो हम दाल भात और रोटी सब्जी बनाए लीत है। ठीक है? अब सरदार तू पुरनिया होइ गयो, तोहरो कोठा कमजोर होइ गया है। जाओ सरदार, तू मैदान निपट आओ, तोहनी हम खाना बनाए लेब, जाओ। ठीक है कालिया, ठीक है। का बताई, का बताई, ये सरदारो जय घड़ी रहिहैं, तय घड़ी। अब चला गवे की है, अब उनके कुर्सी पर हम बैठब। इनहू गब्बर सिंह सरदार हमरे बहुत खराब हैं। जब होई, कालिया, ए कालिया, ई कइले, ऊ कइले। कालिया जानो इनके बाप का नौकर है, ओका संभवा कहिए कुछ नहीं कहते हैं, सांभा का कुछ नहीं कहते हैं, बस अकेले कालिया ई करे रहो, करे रहो। खाए पर हमार तो मना करता कि कहिए गब्बर सिंह कहिए खानवे में है कुछ मिला के दे दी और मरी जाए। गए हैं मैदान करे, दिन भर में 10 चक्कर तो गब्बर सिंह जाते हैं मैदान निपटे, और जैसे मैदान निपट के अइहैं, कालिया, ए कालिया, खाना लाओ, फिर कालिया बना के हम खाना दी, फिर खा लिया, फिर वह मैदान निपटे, और कोनो काम नहीं है। बनाए भी नहीं तो भाई कहूँ गब्बरवा आएगा, सरदारवा हमार तो हमें मार डारी। रुक जाओ, बर्तन वर्तन ले आई। बर्तनवा कहाँ है? जाओ सरदार, तू हमें कहते ये हम का बनाई, पतीला भर भर, एक तो लागत है 6 महीना होइगा मांजी नहीं है। का बताई, पुरनिया वक्त पर ये गब्बरो सिंह भरे दाल और भात बनाई है, खाइए। हो, जब होई तब, कालिया ई करो नहीं गोली मार देब, कालिया ऊ करो नहीं गोली मार देब, गोली मार दे। बताई देने। आवत है जानो, आवत है सरदार हमार गब्बर सिंह जानो, आवत है, आवत है। भैया दाल भात पे। कालिया। हाँ सरदार। हो गया खाना? हाँ सरदार, खाना हो गया। और हम आसे देखे रहे कि आखिर सरदार गए मैदान तो उतना देर से काहे के नहीं आए। ओ कालिया, ओ कालिया। हाँ सरदार। सरकार ने हम पर कितना इनाम रखा है? सरकार तोहरे पे इनाम रखे है। सरदार, हम जानी थे, हमें पता है। सरकार क्या पता है? सरकार तोहरे पर एको रुपया इनाम नहीं रखे है। तू सरकार, हम जब सोई जाइत है और गांव वाले पूरा सोई जाते हैं, तब तू चुप्पे आपन पोस्टर लेके जात हो और पूरे गांव में यहाँ आधी रात का चपकाए चलावत हो कि गब्बर को जिंदा या मुर्दा पकड़ने वाले को 50,000 इनाम। लेकिन सरदार, हम जानित है कि सरकार तोहरे ऊपर एको रुपया इनाम नहीं लगाए है। हमें सब पता है। और खाना खा लियो और परेशान ना करो हमें। पुरनिया एक तो हमहू होइ गए और पुरनिया तुहू हो। अब वो जमाना चला गा जब रामगढ़ में यहाँ जावा जात रहा, डाका डाला जात रहा, पहाड़े के बीचे पत्थरे पर बैठा जात रहा, तू बेल्ट लेके घूमत रहे हो, पूछत रहे हो कि, हाँ? सरदार, हम जाई संभवा कहिया हेर लाई, संभव नहीं खाए हैं, भुखान हुई है, तो हम जाई थे सरदार, ठीक है? अच्छा सरदार, प्रणाम। अरे बाप रे, दादा रे ददाई, ई कालियो कैसे पता चला कि सरकार हमरे ऊपर एको रुपया इनाम नहीं रखे है और हम जाई जाई गाँव में यहाँ पोस्टर चपकाई थे राती में यहाँ। अरे दादा रे दादा, अरे हम गब्बर हैं गब्बर। कालिया गया था सांभा को लेने, अभी आया नहीं। कालिया। सरदार, सरदार। हाँ कालिया। हम गए ना संभवा के यहाँ बुलावे। हाँ। और रामगढ़ से नहीं कुछ मनई आए रहा। हाँ। और सांभा अकेले पाए के सांभा के यहाँ पहाड़ी के बिच्चे अकेले, और सांभा के यहाँ रामगढ़ वाले पकड़ ले के सरदार। कालिया, ओ कालिया। हाँ सरदार। कितने आदमी थे? आदमी सरदार, हम दूर पहाड़ पर बैठा रहे और के जानी दुई जने रहे, के जानी तीन जने रहे। हम नाहीं देख पाएन। अब बुढ़ापा में हमार निगाह दूर के कमजोर होइगा, हम देख नाहीं पाएन कै आदमी थे। कालिया, हाँ? या तो दो ही बताओ या फिर तीन बताओ। अब सरदार अंजादे बताई थे, हम दूर पहाड़ पर बैठा रहे, दुइ या तीन जने रहे, उज्जर उज्जर कुर्ता पहने रहे और पैजामा पहने रहे और बड़ा बड़ा बंदूक लिया रहे और रामगढ़ जिंदाबाद, रामगढ़ जिंदाबाद करत रहे और संभवा कहिया पकड़ लइगे, हमके ना खाना खाए को का बुलावे। अब का होई सरदार? अब ए सरदार, हम तो कहित है, हमरे लोग जब जवान रहन, तब रामगढ़ में डाका डाल दियत रहन, और पुरनिया वक्त पे यहाँ हमरे साथी का पकड़ लइगे रामगढ़ वाले। का करा जाए सरदार, हम कहते कि डाका डाला जाए। कालिया। हाँ सरदार। हमरे बस के ना है कुछ करब, डाका का डालब। डाका डाले तोहरे बस के बात नहीं है? ना रे। तब सरदार, ई बताओ, अरे ओका बताई थे, संभवा के यहाँ पकड़ लइगे रामगढ़ वाले, बहुत बढ़िया है। ई बताओ, नहीं, एका बताओ, जब तू जवान रहे सरदार, तब तो तू बसंती का नचावत रहे हो, हाँ? और अब अपने साथी साम्हा का अगर पकड़ लइगे रामगढ़ वाले, तो कहत हो कि हम बुढ़ाए गए ना। अबहीं तो तू कहत रहे हो कि 50-50 किलोमीटर दूर जब रात को बच्चा रोता है, कुल ऐसे कहा रहे हो, जवान रहे हो तब, आए? कह रहे हो कि नहीं कह रहे हो? तब की बात थी कालिया। सरदार, तो एक बात बताओ, आज संभवा के यहाँ आज पकड़ लइगे रामगढ़ वाले, काल खुदा ना खास्ता कालिया का हमें पकड़ ले जाए, तो तू ऐसे हमहू बचावे ना आइबो, हैं? और हमरे लोग तोहार चले तुहे खाए बनाए बनाए और बुढ़ापे पर तोका खवाई पिलाई, हैं, दाल भात, तो हमरे लोग का पकड़ ले जाए तो के बचाई बताओ, हैं? हम है ना कालिया। तू का कह पैबो अब तू? हम है ना कालिया। तू का उखाड़ लेबो गब्बर? तू का उखाड़ लेबो? अब जब तू एक मेला पकड़ लेके ओकर संभवा के यहाँ जब नाई करत हो, अब हमें का बचा पैबो, हैं? देखो सरदार, अब तू होइ गयो बेकार, तू गयो बुढ़ाए, और हम अकेले, कालिया अकेले जाई साम्हा का बचावे सरदार। और अब बल तो आपन बल, समझो, अपने हाथ गढ़ो तलवार, गोहरिया से नाई होई मार, हम गोहारी के बल पर नाई हन, अपने हाथे जाइत है और हम अपने दोस्त सांभा का बचाए के लाइत है। और तू, अब तू सरदार बने के लायक नाई हो, एका जान लो गब्बर। जाइत है, आइत है और अपने सांभा का बचाए लेके आए। नहीं कालिया, हम तुमको अकेले नहीं जाने देंगे कालिया। अरे जाओ, क्या हमार का उखाड़ ली? हम भी चलेंगे तुम्हारे साथ। हम नाई डराई हम भी चलेंगे। अबे बुढ़ाई गए नहीं, हम इतना नाई डराई थे, जानो। तू सरदार एक काम करो, तू बैठो, और नहीं तो कहूँ गयो रामगढ़ वामगढ़, तोहरे खांसी वासी आवत है, देखात उखात नहीं है, रास्ता वास्ता भूल जाबो, तोहरे दुनिया भर खांसी आवत है। आखिर कहूँ हम चोरी करे मान लियो रामगढ़ में यहाँ हलेन, सांभा का बचावे, और तू बीचे में खांसे लगियो, खांसी आई गवा, तब तो हम पकड़ जाब, तो हमहू कुल मरिहे गिराए के। तो एक काम करो, अब तू बुढ़ाई गयो, सरदारे का जान लो, और हम जाइत है, हम अपने सांभा का अकेले बचाए के लाइत है, ठीक है? ठीक है कालिया, जाओ।